झउआ भरे के बोड़ा लेहे अइहीं, रोज इहे खाए खाए के एकदम जीव उबियाइ गवा बा हमार। अब इतना लेहे आई हैं, एक दाईं में त बनबो न करे, अब रखे के पड़े, ओकरे बाद छिनारी फिन इहे बने, ओकरे बाद ई लिया के धरे रहन, इतना या झुरात ही ब्या। का जनी के कहत रोज इहे ओड़ा बोड़ा लेहे आवा, ई नाय कि अनीर पनीर लियाई, खूब बढ़िया पनीर बनाई देई। लेकिन नाही, उनका त पनीरी से एलर्जी बा, त का करे पनीर लियइहीं। रोज इहे खाई खाई के हमार जीव उबियाइ गवा बा एकदम। अब बनवे के पड़े, आइ गवा बा त का करबई? सब्जी है त बनवे के पड़बई करे, नुकसान थोड़ो करबई, पैसा लाग बा। का बनवत हऊ दीदी? रोज जौन बनत उहै आजो बनता। इहै बोड़ा रोज रोज? का करबू, जब आइ जात है त बनवे के पड़बई करे। हाँ, तोहार आदमी तो इहै बोड़े खात हन, लेहे अइहीं। तोहार आदमी छोटका रहत रहन ना, नहरा प चला जात रहन, इतना नीक नीक सब्जी लियावई, कबहूँ कटहर लियावई, कतहूँ बैगन लियावई, अलग अलग चीज लियावई, हमेशा गोभी लियावई, छिम्मी लियावई। हमार आदमी जब जाए, इहै भाँटा, इहै भिंडी, इहै बोड़ा, एक दाईं आधा किलो लइ लेत हैं, सोचत हैं अब जीव छूट गवा। हाँ, उहे सस्ता रहत है तो उहे लइ लेत हैं। 45 रुपये किलो पान मंडी में से 1 किलो लेहे आयन। बाप रे, का होए कुल बनाई दे तो पकड़ के नहीं चबाई। हाँ, अब चलता ही है, बैगन सैगन झुरवान जात अटे, कुल मिलाइ के बनाई दे, मिक्स वेज के नहीं है। हाँ। और का करबई? वैसे सेहत बिने अच्छा ही होत है, लेकिन अब पटरौ लेहे आई हन, कुल हरियर हरियर सब्जी। हाँ, तो का झूर झूर खाबू का सब्जी? गोभी सोभी, पत्ता गोभी लइ आवई, दाले चावल भुजिया बने, इहे रोज बोड़ा सोड़ा। हाँ, बोड़ा सोड़ा। अब आइ गयो, अब त का होए, बनबई करे। उपरिये पाथू तू? हाँ, पाथे। त पाथू तो का कुल लिया के अंदर रख दे, देखत हऊ रोज आन्ही आवत आटई, अउ ऐसे कुल बुड़ी जाए, रोज का गैसे बने का? हे दीदी हो, कुछ और बनाऊ तू ने। का और बनाई? दाल ओल के बरा ओरा, पकौड़ी। हाँ, सही कहत है। त उबियाइ गई है ना, सोचत ही है अब दाल भेज दे उर्दी के, मस्त रिकवच बनाई एक दिन। तब का और ने? आलू वाला गोइठा बनाई रे, मजा आइ जाए, मसाले में लपेट खाई जाए। केहू मरऊ मेहमान त नाई आवत आटे कि उही बहाना हमरऊ सेकला है कि नाई? तब का ना, पकौड़ी चकौड़ी। हाँ, केहू नाई आवत, इहे ननद पहुँची रहत है हमेशा कुकुरियस। ओकरे आए पे त और मन कहत दाल भात उसुन के नहीं खिचड़ी धई देई। हाँ। हाँ। छौंकबो न करे खिचड़ी मनई। उहे तौ न। उपरी उपरी कुल जा कहि दे, हमार सैया हन, उनसे कहि दे, पूरा उपरी कुल ढोइ लियावइँ अंदर रख दे। रोज आन्ही आवता, लगन चलता, जे जे कराही में खाना खाए होए, सबके बियाहे में पानी बरसे। हाँ। हाँ, और भीज जाए, पूरा नुकसान होइ जाए। और काल तू आग लगाइ देहे रहू। नाही दीदी, उ गलती से लग गा रहा। गलती से लग गा रहा। हमार त इहे मना कहत रहा, उठाए के लइ चली, तोहे उन तोप देई, और जब बर जाए तब चिल्लाई, "आग लग गए, आग लग गए", निपट जाए उही में। बाप रे, ऐसन हऊ तू, कसाई हऊ का? अरे यार, छोटका मजाक करत ही, तू चली जाबू त के पोछवा लगाए हमरे घर आवे, नाई सोचत हऊ। हाँ, तू तो यही बिदा हमें राखे आओ, हाँ। नहीं तो हम लोग नैहरे भगाई दे तू। नाही, ऐसन कौनो बात नाही ने, जा तब उनका कहि दे अपने भैया से। ठीक बा, है। हाँ, कहि दे कुल उपरी उपरी रखि देई। अब भर दिहू तू बोरा में तो फेंक देई, लजाऊ जिन कि जेठाऊ थन हम न भरबई, नहीं तो उनकरे भरोसे रहबू त न कइ पइहीं। ई माला फूल बतावा, मंगरई के चढ़ावा बा। जब चढ़ाई जात ह तबई निक लागत है, ओकरे बाद झुराई जात है त ना निक लागत। चलथई बजारे। हे भैया हो, चलता उपरी रख दे। अब चलब हम उपरी रखई। त का भवा, आन्ही सान्ही आए, पानी बरस दे त खराब होइ जाए कुल। हम जात ही बजारे, हम उपरी उपरी ना रखब। दीदी कहिन है, जात है बजारे बोड़ा आने क्या कुल? तू और तोहार दीदी का करत हू दिन भर? उहे खाली टिकइये न पाथत हू, और का करत हू? अच्छा, खाना ना खाए ले तब जाए, नहीं जुड़ाई जात है त नक्शा पादे लागत है। नक्शा पादे लागत है? जेठऊ थई, एक नाते ना बोलत थई, नहीं तिही गड़िया बैठाए के भाई ना, उड़ाए के ले चलित बजारे, छोला खियाई लिया। अच्छा, चला भरत है, आवा ले जा। अच्छा सुना, सुनबू? छोलवा खाऊ त बताऊ, जात ही बजारे से लौटब त उपरिया धरब। लेकिन धई ले, ई सोचत हई न मोटकी बवाल कई दे। चल अच्छा, एक काम कर, तै निकाल उपरिया, हम धई देत हई। चला कहूँ सास ननद नाई देखात हईन, चली फट से दीदी से काम बाटे बतियाई ले। एक तो ननद बाटे, चला अब ओकर जल्दी से बियाह होइ जाए, उन्हें खेद देबै। हरदम नकुरम धमकी हे रही हैं। फट से फोन मिलाई। हेलो दीदी। हाँ बिट्टी। कहत हई ना, हम कुछ पैसा जुटाइ के धरे रहे हैं, अक्षय तृतीया आज बाटे, तो हम कहेन है कि वहीं लइके चलब, झुमका उमका बनवाइ लेब। अब यहाँ पे जनते हउ सास ननद हइन, अब हाँ यहाँ पे बनवाइब तो कहीं होत देखा ले बहुत आँख होत है ना। तो यही लिए सोचत हई तोहरे कि यहाँ आइ जाई। अरे बहिनिया, आइ जो, का दिक्कत बाटे? अच्छा, आइ जाई? तब का, चलब जौनपुर, अक्षय तृतीया हवै, आउ बढ़िया से चली, खूब निक के तोका एंटीक पीस झुमका लइ लेई। यही लिए तो हम तोहरे के यहाँ फोन किए दीदी, हम कहे दीदी के यहाँ चलब, वो हमें बढ़िया से देवाइ देहैं। तोहे त हम हमेशा सिखावत रही थे बिट्टी कि पैसा वैसा चोराए पचराए के धरे रहा करा, तोहरे दू ठे बिटिये बाइन, कल के बड़ी होइहीं, रखे रहबू बनवाए चोनवाए के त बढ़िया ही बे ना। हाँ, तब का? हाँ, उ पैसा धरे रहबू, देख लेहीं सास ननद ना, त कहीं दइ दे। तोरी ननद के बियाह परवैया रहा, का भा? अरे, अभी देखवारी ओखवारी होत बाटे, 18 नाटक पदिया, इनकर नकिये नाय सोझ बा, इनकर मुँहे नाय सोझ बा। उनके लिए लागत है कि केउ उतर के आए, इंद्र के परा उतर के आए उनके लिए। और इनकर का सोझ बा? खपचही खपचही दाँत ले हैं, मूड़े में बारह नाय ना आगे के झरि गवा बा, ए बड़ी नगदहिन। देखत तो हऊ, आपन सिसवा में केहू नाय मुँहा देखत न। और तोहार बुढ़ऊ वैसे ही हन, बड़कवा घर देखत होइहीं। हाँ, देखते हैं बड़कवा घर अपने बिटिया बिदा। हाँ, जौने खुश से रहई। और तोहार जिंदगी नरक भई बे। नरक तो भयन बाटे। इहे गंड धोवाई जिंदगी भर करा। चले आओ, दुई चार दिन हमरे हियाँ रहे, बनवाए नवाए ले, ओकरे बाद जाए। हाँ, ठीक बा दीदी। हाँ, कहा सुन, सुन हे बहिनिया। हाँ। एक काम करे ना, तई पैसा वैसा 1 रुपये बियाहे में जिन दे, कह दे, हमरे लगे त बटबई नाई किहा। आ हम काहे ताई देबे? ऊ जाने, ऊ जाने, हम थोड़ी ना ठेका लिए सब। अपने भतारे के कह दे, जाए वहीं समझे, 76 ठवाए हन, अपन झेलई। उहे बात बा ना। चला दीदी, सामान उमान धइ लेई फट से, तब आज निकलब। पैसा कौड़ी ब्लाउजे में लइके निकलू? हाँ, तब का? आजकल देखत हऊ गाड़ी घोड़ा में छिनैती होई लागत है। हाँ, होई लागत है। हाँ, चल ठीक बा। चला ठीक बा दीदी, चली फट से सामान उमान धइ लेई। दीदी कनी कहाँ चली गईन, एक त पानी हमरे अंदाजे ही नाई आवत, कुकरे सुकरे। एक ज्यादा होए, कम होए, हमें क्या करे बा? कह देब नाई रहू तो का करी? करबो न करी। चली जल्दी से प्याज काट ले, जल्दी जल्दी करी, टाइम ज्यादा होता है। का दुलहिन? हाँ दीदी। गए रहू अपने भैया से कहू? हाँ, कहे। का कहई? कहथन हम अब उपरी भरी, उपरी ढोई। तो तोहे कहे रहे भर के दई दिहू। गए हम अपने बहिनी से बतियात रहे, पछवारे गए देखे, वो निकल लेहन बाइक लइके नहरा पे। तब का ना बा, हम का करी? हम त कहे है कि आवा तू, हम भरत हई। त काहे भरू नाई, तू चली आऊ, हम खाना वाना बनाई देत रहे ना। भरत त रहे, एक बोरिये भर के रखे रहे, जब ना आयन हम कहे का झूठे भरी झुराई। जना वहाँ कौनो लड़किया रोवत आटे कि तुरंते खियाई देबू, आराम से बनतई, एक दइया सब नाश्ता करेन रहा। अच्छा, चला गहन वहाँ बाजारे, जइहीं और कौनो सब्जी लेहे अइहीं हर के है, कि अब बोड़ा सोड़ा जिन लेके आया कुछ। हाँ, रोज इहे लेहे अइहीं, आ लइ ले प्लेटवा काटा वही में। हाँ, और खाना ना खाए के गहन है, जब खतम हो जाए त नुपुक्का करही। हे छोटकी, अलुइया कम लागत रे, दुई आलू बढ़ाई दे। का करई जे ओ आवत हन, का कूदी हन ननद? अरे नाही, ननद नाही आवत हइन। हाँ, तू जब कहा तू आलू बढ़ाई त हमरे डरई लागत है। अरे नाही, आज हमार बहिन आवता। अच्छा। हाँ, आवत हइन हमरे सुनीता, हम कहे आवा घूम जा। जानत हऊ कितना बिना आवत हइन छोटका, देखा तोहई आपन समझित बताए देत ही, बूढ़ा से हमरे जिन दागू, नहीं त कहीं इहे कुल बहिनी सिखत हइन ना। उ का बात बा कि जुटाए बाटे पैसा। हाँ, अपने आदमी के जेबा में से काट काट कबच कबच के पैसा जुटाए बा। कम से कम 40-50 हजार रुपये कहत आटे, अक्षय तृतीया हुआ है, आवत है दीदी झुमका बनवउबई। हम कहे बनवाए ले, अच्छी बात बा कि नाई? जानत हऊ छोटका ससुरे में नाई बनतई ई कुल बनवाउब। अब हाँ बनवाए लेही, ननद के बियाह पड़े वाला बा। सब कहे ओमे खर्चा बटबे किहा, के कहे रहा तोहे झुमका बनवावे के, आँख होई लागे दुनिया भरे का। और होई लागे आँख, चोराउ ले उनकर बुढ़िया। हाँ, चोराई क्या ले बुढ़िया, जरी जाए कि एकरे इतना पैसा झुमका बनवाए ले, तो दे बिटिया के बियाह कइ लेई। हाँ, हाँ। इहउ तो रहत है। तब इहे कुल रहत है ना, तबही आवत है। और तू अम्मा से जिन बताऊ, जान तू अपन अम्मा दगनी यहीन है, दाग देही ओकरे हियें त बवाल होइ जाए ना। हाँ, ए दीदी, तू तो हमें एक आइडिया बताई दहु। ओका बिना ई आइडिया रहा, तोका बिना नाई कि तोहू चोराई चोराई के बनवावा। अबे दुनिया भरे खर्चा बा, पैसा निकाला, छते पे किचन बनवाई। अच्छा। कितना दिन आंगन में खाना बने? हमई बनवाई क्या? तोहई न बनवावा, अपने आदमी से कहा। देवर त परदेस गहन, कमाई के नोटा ही नाई भेजत हन। लागत अब तोहरे खाता में आवत है छोटका। नाही दीदी, तू तो और कहाँ हमरे खाता में आवत है। अच्छा दा। चीरी पियाज फटाफट। तू चुकुर चुकुर करे हउ, कराही धरा, लइ आवा फटाफट बनाई। बनाई ओनाई के चली, हम सबे खलियाई जाई, आपन दूसर काम कई जाई। बेना फाने है, इहे बीने बिदा, बोरा काटे है, हम सोचे बेना बीन देबै, सब हवा लेही, बियाहे गौने में 10 जने जुटत हैं त चाहत है, उहे सोचत ही बीन के हटाई दिहा जाई। कि नाई छोटका? हाँ दीदी। लइ आवा भूजा। हे छोटका, होई त जाए ना, हमार बहिनियो आवता। होई त जाबै करे। चला तब ठीक बा, होई जाए ना, बचे त तू जिन खाऊ, बोड़ा वैसे खाई खाई तू उबियाई गई हऊ। नाही दीदी, का खाबै है देखा। काट देत ही। तब चीरे त हऊ तो हईन। कहाँ हम चीरे हैं, तोहई चीरू है। अच्छा। चले जल्दी जल्दी कुल तैयारी कइ लेई। बहिनी के इहाँ जाए ताई तो एक ठो बहाना बाटे। हम तो मजे के पैसा धरे हई, यही लिए बहिनी के इहाँ जात है, तनी झुमका झाली बनवाई लेई, नहीं तो यहाँ पे रहे तो कुल उहे नंदी के बिहाई में झोंक देहैं कुल पैसा। बड़वार घर खोजत है ना, खोजतन काहे ना बड़वार घर, आपन दें चाहे जहाँ मन कहे वहीं से दें। जना हम सबकर ठेका लइके आए है कि 18 जने हैं तो हम सबकर खर्चा उठउबे। ई कुल जिन की अपने दुल्हवा खरक दिए है कि जिन दिहे तू कुछ पैसा कौड़ी। अब हाँ नंदी के बियाह करत हईन, 10 लाख कर्जा होइ जाए, कुल हमरे भतारे के तो भरे के पड़े। उहो नदिया के गाड़ा निबहुरा वैसे बाटे। अब हाँ हम कुछ कह देब तो उनके कुल जर सुलग जाए, कहिए पैसा नाय ना, पैसा नाय ना। अब बहिनी के लिए बहुत पैसा होइ जाए ना, तो का करे, उ कमवे करी कि 10 लाख रुपया कर्जा होइ जाए उनके ऊपर। चली निकल चली। अरे बहिनिया, आउ, आउ, कब्बे के तोरे राह देखत ही। कैसे लेट होइगी बिट्टी? अरे दीदी, का बताई, झंझट होइगे रस्ते में। का भा? का बताई का? हाँ, उहे थोड़ा दूर रिक्शा किहे, ओहू में 50 रुपया मांगत हन। अच्छा, आजकल आग लाग बा, तब का करे देहे? आ नदी गाड़ू के हम 50 रुपया देब, तुम्हें का लागत आ? 20 दई का आवत हई। हाँ, ऐसे ही हमरे संगे मेला देखे जात रहू, पानी पूरी खाई लेत रहू, जब पेटे में चला जात रहा, तब उ कहत रहा, "द 15 ठो होइगे," त लड़ लेत रहू, "10 रुपया, 10 रुपया।" अब खावा किहा त बहरे निकले न, आ ओका गरियाई ना आवत रहू, उ कहे, "बहिनी, तू 10 रुपया the the." अउ सीखे हऊ, अब वैसे करत हू। और का करबे करब, जना नदी गाड़ू के दई देब हम 50 ठे रुपया। हाँ, बौरान रहत हन रिक्शवन वाले, रच के दूरी पता बाटे उन्हन का करत हन। घुमइही एक्कई दरे तोहे लई जाए के छोड़िही, सोचिही ढेर देर होता तब जाके पैसा लई लेही। हाँ। तब और हाल चाल? ठीक बाटे एकदम। चला बढ़िया। ठीक है, चाहे पैसा कौड़ी ब्लाउजे में कह रहे लिहू, लिहू ना। हाँ, लिहे है। हाँ, नहीं जानत हो चोर डाकू आजकल घेरे रहत हन। और तब का? चला तब बैठे, पानी उनी मंगाई। हाँ, मंगावा, बहुत पियासी। छोटका, अरे हमार बहिन आई है, पानी लियावा देवरानी। सब्जिया में टमाटर दूध काट के नाई दिहू, पहिले पनिया द, पियत रहई तब। कवन चीज के सब्जी बनवत हऊ दीदी? बोड़ा। जा छिनारी के अपने घरहूँ बोड़ा बोड़ी खाई, अब यहूँ आइके बोड़ा। पनीर ओनीर बनाई दिहे होतू, केस बोड़ा बनवत हऊ? अरे अब तू आई हऊ, मंगाई देबई, ओम्मे का बा? हमार बहिन आई बा, तोरे बहाने पनीर आए, हमरा तो लहे। हाँ, तब। हाँ, अब हाँ तोहरे जीजा से कही त ना, फट से जहीं पनीर लेके यहीं बनाई दे पनीर। ना? का जनी कहाँ रह गई तोहर देवरनियो? आवत होए। इतना जोर जोर लल्लात हइन है, गिर परी का मुँह फोड़ लेई आपन। इनकर बहिन आई बा है ने, झुलनी बनवावे आई हन बहिनी अउरे, हमहू अब बनवाइब। अब हम बनवाइ लेबे खेनक बुल्ले, त जर जइही, कहीं अरे तू बनवावत हऊ, रखत हऊ दाब दाब, लेकिन हम त बनवाइब त हइये। नैहरे जाबे, पैसा लइ लइ चोरी चोरी ना बनवाइ के रख देबे। हड़े गाड़े काम आए, कहे दही क्या हमें? देखत हऊ, पानी अबे तक नाई लइके आई। देखत तो हऊ। हला पानी। और ठीक हऊ? हाँ, ठीक है। कहाँ रहू इतना देर से? पानी लेवे को भीतराई गए हू देखते। नाही, भाजी ओजी भूजत रहे। अच्छा। भजिए जा देखा तब जराई न। हाँ। हाँ। बात पग्गर हा बुढ़ाई गई हैं, डाई लगाई के आई हैं, जना देखा तो नाई बा। ठीक बा, है जाई ले हे, ओथवा कह दे, भाजी चलाई दे। ठीक बा। ठीक। ई न बिच्छी यस बाटई, टुपकत है यस कि का बताई तोहई। हाँ, देखत हो दीदी, बोलाए रहू कब का, आइन ना है पानी लइके, भीतराई गे रहीन है। हाँ, उहे तौ न, जर गई रही न। जर तो गबे की। पिए तू पानी पिए, छोड़ा। ले तू खा। खा, खा, तू। अरे खा। खाई लिया। अरे नाही, मैं शुगर होइ जाए, मीठा कम खाई थे। अच्छा। तू खा। रोजे 10 जने पहुँचा रहत है ना, अब इतना मिठाई खाए लगा तब तक होइ गया। हाँ, उहे बात बा ना। हाँ। जीजो तोहार दौड़ा आवत है ना, आवे मिल ले, सड़ुआइन आइबा। अरे का हो सढ़ुआइन, कब आऊ तू? अरे भाई, अबई अउतई बाटई, पानी ओनी पियता। अच्छा, आराम से आई गऊ ना? हाँ, हाँ, आराम से। एक काम करे, तू सब बतिया, हम जाई तनी देख ले खाना पीना। ठीक बा, जा। हाँ, खाना पीना। त आराम से आई गे रहू ना हो? हाँ जीजा, आराम से आई गे रहे। चला ठीक बाटे, हुआ आई बाटे बर्फ वाला, चलतुन तोहे आइसक्रीम खियाई दे। अच्छा ठीक बा, चला जीजा। हाँ, फट से आवा, तोहे चलते ही आइसक्रीम खियाई दे। हाँ ठीक बा, तू चला बस, हम आई गए फट से। आवा। अरे वाह जीजा, कितना अच्छा है, कितना ख्याल रखत हैं हमार। काश ऐसे हमरो हस्बैंड रहतन। सामने से। अरे ए सढ़ुआइन, जल्दी से आवा, चला जइहीं। कौन कौन बर्फिया ले है? 5 वाला, 10 वाला। 5 वाला, 10 वाला। एक काम करा, हमरे सढ़ुआइन, कौन खाबू, 5 वाला कि 10 वाला? जौन तो खियाए दे। 10 वाला खियावा हमरे सढ़ुआइन के। दा। हाँ, फट से कुल्फी मटका हव, एकदम लंबा लंबा चाटे वाला। सढ़ुआइन के हमरे फट से एकदम अच्छा वाला खिया। गाड़ी से आए रहू, पैदल आए? गाड़ी से आए रहे, पैदल कैसे अइबे इतना दूरे से? हमें काहे ना बताऊ, हम आइ रहो ताने। अच्छा। और का, ला, चला तू, हम आवत है पैसा दे के। अच्छा, ठीक बा। हाँ, एक हमहू के दई दे, सढ़ुआइनी के संगे बैठ चलता ही खाब। ला 20 रुपया। कहाँ गई बहिनिया? अरे आइसक्रीम खात हईन। का यार, कहाँ आइसक्रीम पाई गयू? अरे दीदी, जीजा देवाइन है। अच्छा, चला खाए ले, नगद किहू है। कहाँ गए न, काम रहा तनी, हम सोचे उनका भेज देई बजारे, जाए तनी पनीरिये ले आवई। हाँ, भेज दे। हाँ, तोहर मन रहा पनीर खाए के। हाँ। वैसे बोड़ा और बैगन, टमाटर, आलू कुल सब्जी बनाइन है, लेकिन हमार बहिन आई बाटे इतना दूर से पनीर खाए त मंगाई देता ही। ए सैया, आई तनी यहाँ आवा। का हुआ है? काम बरची सुना। का भवा? अरे तू अबहीं बजारे गया रहा, बिसर गया, कहीं नाहीं पाए। बहिनिया हमार आवत रही, बताए नाहीं। आई जाता तनी दौड़ के झट से आधा किलो पनीर ले आउता। पनीर? हाँ। ठीक बा, लेके आवत है। हाँ, जा ले मटरियो आवा। चाहे तब? हाँ, सफल मटर एक पाव ले ली है। हाँ, अब छिम्मी त मिलता ही नाहीं बा। हाँ, महंगा होइ गया होए ना। तो जब महंगा होइ गया त का बा, हमरे सढ़ुआइनिन के त खाई बा। हाँ, जा ले ले तब। हाँ, फट से आधा किलो पनीर ले लेते, एक पौवा मटर ले लेते। हाँ। और आधी ले लेते मरचा। ई कुल बा, कुल चीज ये आइब गरम मड़िया हो लियाइत रहा मंडी से। गरम मसाला? गरम मसाला खड़ा वाला ले ली है। हाँ, पिसबू तबे त अच्छा होई जानदार। और कौन मिर्चिया आवत, देगी मिर्च, हाँ, लाल मिर्च, हाँ। लेके आवत है ये। कश्मीरी, हाँ, हाँ। जौने के रंग आ जाए मस्त एकदम। अरे दीदी, कहत है जीजा कितना अच्छा है, एक बार बुलाओ तुरंत, खाली आप पनीरिये बताए रहे, जीजा कुल चीजिए लावे ताई एकदम। हाँ, इहे त अच्छा बहिनिया, कुछ पाए या ना पाए, मनसेधू नगद पाए है। हाँ, ई तो बात गरियाव देबै तबहु सुनि लेत है बेचारा, का करे। उहे बात बा, जीजा इतना अच्छा है ना, और आप हरदम गरियावा करी। हाँ, और अगर एक दइया कह दे, ई ले, चाटत रहा चुअत गोड़वा प हमरे। एक दइया अगर कौनो चीज कह देब, सैया हमई चाहे, तुरंतई टूट पड़ी ही। हाँ। देवाई देत हन। और का? तोका झुमका लेके रहा ना? हाँ, लेके तो रहा झुमकवा। चल अच्छा, आई जाई दे बनाई। नहीं तो एक काम करी क्या? खाए ओए ले दुई कौर, तब चली बजारे ना। हाँ। आवा। चला। चला जना, सब्जी उब्जी बनी गवा बाटई है, फटाक से बनई के परोस देता ही है, खाई ले बिट्टी, ओकरे बाद जाबे सोनारे खिए, ओका झुमकौ देवावे के बा। अरे वाह, इहाँ देखा बोड़ौ के सब्जी बन गवा बा। चलाई देई बढ़िया से खूब निक। इहाँ पनीरौ के सब्जी बढ़िया से बन गवा बाटई है। चला जना, हमार बहिन आई, एक दइया अपने सैया से कहे, तुरंतई पनीरी के सब्जी लेहे आयन। अब चलता ही बढ़िया से ओका खियाई देबई। धनिया उनिया बोहराई देई निक। बिट्टी हाथ होथ धोई ले, चल खाना खाई ले। कहो सढ़ुआइन, तब तो पनीरिया बन गई होए। हाँ जीजा, बन गई बा। दीदी बनवत रहन, कहीं जा हाथ गोड़ धोए के बैठा, हम लावत है। ला। ला खा। शैतान हाजिर। आई आई गे। ला जीजा, तू खा पहिले। अरे बिट्टी, पहिले तई खो, तई मेहमान है, जीजा खाई ही ने। हाँ, तू अरे खा। पहिले जीजा खा ले, हमार पेट तो वैसे भर जाए। ला जीजा खा। अच्छा, लइ ले हो, खाई ले। दा, जब तू ना खाबू त हमहिन खाई लेत जात ही बिट्टी के हम दूसर लेहे आउब बहिने। हाँ, और का, नहीं लिया एक दूसर दे। पनीरिया देख के त लागत बड़ी अच्छी बनी है। अरे हमार बहिन संस्कारी बा, देखा पहिले मनई खिया ऐसे। का सढ़ुआइन, तू मुँह बावत हऊ? अरे त हवई सढ़ुआइनी है, खियाई देव नहु के। खियाई देब त हम तो जानत हऊ, पहिला कवर तोहिन खियाई थे, तबई खाना खाई थे। ला तोहू खाई ला। कैसन बनी पनीर बतावा? बहुत अच्छा बना बा दीदी। जान तू तोहार दीदी कैसन बनवत हिन, जादू तोरे दीदी खाते में। तब तो हम यही भरे के भए, अब चला दुनू बहिनिन के हम खियाई। नाही सैया खाब, तू जाते अपने बहिनिया के लेहे अउबे। अबे तोहिन खियावत रहे, अब इनहू खियावत हई। त का भा, हईन त तोहार सड़ुआइन नहीं? हम इतना लकी हई कि हमरे अइसन अइसन सड़ुआइन बाइन। हाँ, और का। बिट्टी, देखे तोर जीजा कितना अच्छन, बिना हमें खियाए कबहू खाना ही नहीं खाते हैं। हाँ दीदी, देखत है। बैठे, हम तोहे खाना ले आई। ठीक बा। जीजा, आप कितना अच्छा हैं, दीदी से कितना प्यार करत हैं। दीदी कितनी लकी हैं कि उनके आपके जैसा हस्बैंड मिला बाटे। एक ठो हमार मनसेधू बाटे, फूकेला नदिया गाड़ा, कबो हमें पूछबे नाय करत। तो हम बाटी ना, तू हमार साली हऊ, आधा घरवाली हऊ, तो का टेंशन लेऊ जब तोहा हमरी नइया जीजा मिला हन त? हाँ जीजा, उ तो हइये बा। हाँ, ला खा, बाकी दुनियादारी छोड़ा। हम तो तोहरे माई से कहे रहे कि जब तक हम बाटी एकर बियाह जिन करा, लेकिन ना मानिन, कई दिहिन। हम तो कहे कवन उमर समय भई बाटे वहीं बियाह करे के। हाँ, उ तो हइबे कि हाँ, उहे एक ठो हमार किस्मत बाटे, एक ठो दीदी किस्मत कितनी अच्छी बा। अच्छी न रहे तब तो तोहिन कूद के बियाहवा किहू। हम तो कहत रहे ना, हम बाटी त का करे बियाह करबू, तब तो कहत रहू हमें जीजवा छेड़ा था। बिट्टी आओ, ई घर में खाई ले। अच्छा ठीक बा दीदी, आवत है। टेंशन जिन लेहू, कौनो चीज के जरूरत होए हमें बताऊ, हम बाटी ना। इतना त अपने सड़ुआइनिन ख्याल रखिन सकित। लागत बा जीजो हमसे प्यार करत हिन का? वैसे दीदी के किस्मत कितना नगद बाटे कि उन्हें जीजा जैसा हस्बैंड मिला बा। एक ठो हमार मनसेधू बा फूकेला, कभो पूछबे नाय करत। वही तो, अगर हमसे प्यार व ना करतीन तो कैसे वह दिन झट से गईन, हमें आइसक्रीम खियाई दिहिन, पनीरियो लाई दीन हमरे लिए, और आज तो खानो खियाई दिहिन। भले से वह ना प्यार करत होए, लेकिन हम तो करबे करीत है, उनसे बहुत प्यार करीत है। धत तेरे की, हमहू पता न काव काव सोचत है। दीदी बोलावत हइन खाना बिदा, अब हाँ लेट होत कहिए काव करत हइन। देखो बिट्टी, तोहरे दीदी की चॉइस कितनी अच्छी बा। हाँ दीदी, यही बिदा तोहरे के यहाँ पैसा लइके आए बूढ़ा क चोरी। हाँ, और का ना। हे बिट्टी रे, तोर बूढ़ा जान जइहीं, एसी बढ़िया दे झुमकवा हम धइ लेई। नाही दीदी, बूढ़ा नाय जनिहे, हम धइ लेब। एक तो छिनारी के इतना मेहनत से पैसा जुटा, हुआँ मारे के चक्कर में हइन। धइ देता ही ना। नाही दीदी, हम धइ देब ना कहत हई, संभार के हम धरब। सोचत हऊ चोरी के माल है, चोरी होइ जाए त का बताउब? नाही दीदी, कुल बात नाय बा। का हुआ है हो? हे सैया, हेया, तोरे सड़ुआइनी क झुमका लइके आए है। हाँ रे, ई तो तोरो कनवा प अच्छा लागे। हाँ, मस्त बा ना? हाँ, देखी सड़ुआइन, कितने का रहा? 70,000 का रहा। जानता आजकल मेकिंग ही लग जात है दुनिया भरे का। सुंदर लागत बा ना जीजा? हाँ, एकदम बढ़िया लागत तोरे ऊपर। का पहिनउबा? द हम पहिनाए लेबै ने। हम पहिनाए दे अपने नहीं, द हम पहिनाए देबै। ऐसे बढ़िया लागे। तू ई कुल लेडीज के चीज ना समझ पउबा, द। ला। चल आवा, चला पहिनाई देखी। नहीं का करे पहिनबू, एका ऐसे अच्छे से रखी दे। और का, सब देख ले। तब का ना, मार देवरनिये देखे का इतना बड़ा बनवाए हईन। हाँ, उन्हों का खोए। ला। अरे हमरे अइसन सड़ुआइन बाटे कि चाहे जवन कनवा में नाई ले, कुल अच्छा होइ जात है। उ बात त बा। हाँ। हमार बहिन इतनी सुंदर बा ना, कौनो चीज के पहिन लेत है, एकरे शरीर में अच्छी लागे लागत है। हाँ, हाँ। वैसे भले ना निक लागे। हाँ। तब जा एक काम करा ना, तू हा पूरा कचरवा उचरवा कुल दुअरवा गाजब हटाए देता। अब इहे कुल कहबू? हटाए दे सैया, आखिर के हटाए? चला हम हटाए देत हई। हाँ। थोड़ा सितान रहे, गोड़े में तेल ओल नाय लगाए देत हूँ, कचड़वा जरूर हटवाए लेत हूँ। हटाए के आवा तब चला दबाई देई तोहर गोड़वा। तोहे पता बाटइ है बिट्टी, अब हाँ इनकर गोड़ दबावइ लागब ना, तब ओकरे बाद जब इनकर दबाए ले, ते ही हमार गोड़ मोड़ दबावइ लगिहीं। अरे दीदी, उ तो तू लकी हो कि जीजा इतना अच्छा हैं। लकी त हम हई। हाँ। हाँ, ए, बोलावत देवरनिया। ठीक बा, जा। भले से झुमको नाय अच्छा रहा, लेकिन जीजा एक बार पहिनाए दिहन तो अच्छा होई गए। अब एका खूब सजोए सजोए के रखब। का भा छोटका, बोलावत रहू? का दीदी? का भा, का बोलावत रहू? उहे बोलावत रहे हैं कि झुमकवा लियाऊ, देखाऊ नाई हमें। जाए दे तू, झुमका सुमका का तू देखबू? अब जानता हूँ चोरी सोरी के पैसा रहा है, का झुमका लइके आए तो पूरा उलेरा पूरा दुनिया में जनवाई दे। एक तो तू जवन मनई हो खोद खाद देबू, झगड़ा ही होए। अच्छा, हमें क्या करे देखाऊ? का कहू? कुछ ना। और के कहे चोपी लगाए लगाए पूरा मुँह बानर कइले? इतना निक सकल रहा, पूरा बिगाड़ नहीं आए हऊ। तोहे कहत रहा, जो आम तोड़िया, जो आम तोड़िया, चटनी खाबै। ढेर तोहे अपने सुंदरता पे घमंड रहा ना, तब से भगवान चोपी चुआई देहन। नाही, हमें नाही घमंड रहा। दरे दरे बोचकी के बोचका निकली आई। अच्छा, चले। हाँ, जा दुई कौर खाना लियावा, खाई, भूख लाग बाटई। हाँ। हाँ, तोहू खाई ले। ए सैया, कचरा उठाई भा ना, आवा। आवा, गोड़ दबाई देई तोहार। तोहसी राजा ना बियाह कइ पछतात ही। खाली तोहर ना करतबवा हमें नीक लागत है, जौन इतना हमरे प्रति तू एफर्ट्स डालत है, इतना करत है। नहीं तो ई जवन तोहर आदत बा ना, चार मनई में गाँड़ उठाए के पादी देत है चर्र से, ई कुल हमें बहुत खराब लागत है। कतौ दूर प्रोफेशनल आदमी के लगे बैठ जाबा, टंगरी हिलउबा, ऐसे ऐसे करबा, इतना बुरा लागत है ना, तोहसे बियाह कइ फंस गई है ई। तब का बोला लो? हाँ, द गोड़ दबाई देई अब। दबावे दे। हाँ। वैसे ही तू हमार कुल ठिकवाई दू बोल के। बोल के आवा स्वामी दबाई देई, मजाक करत रहे, सीरियस ले लिए, लेकिन सही में धीरे से टीस निकले वाला रहे। अरे उ कुल नेचुरल चीज है, उ पादब गैस निकालब, उ कुल ठीक है। अरे यार, धीरे से आवे वाला रहे, काख के तू बोझ कइ देत है पूरा। काकी, हम सोचे हम सबे देखा मेहरारू है कोने में जाए टिक्कस मार चलिए, पता ही चले। चला। हाँ। अब हमार ऐसा ना बाटे कि धीरे से कही दे, यो पूरा गन्हाए। हम अरे बहिनिया, तई कहाँ छुछुआत है? अरे हम का अकेले बोर होत रहे, चली दीदी के लगे। जब से झुमका पाए हो, देखात ना आहू। नाही, ऐसन बात नाई बा। हाँ, हम कहे जीजा के तोहरे गोड़ दबाई देई। हाँ। द तनिक हम तोहार दबाई देई। ले, रचिक दबाए ना देखू, कहत हन द तोहार दबाई देई। इहे कुल आदतिया से प्यारा ही भा माई। द दबाइन देई अब। ऐसे रात की सोई रहे, दबावत दबावत सोई गयन। सैया रहाई दे, सड़ुआइन बा का कहे? का कहे? अरे दीदी, जीजा कितना अच्छा हइन, कितना आपके ख्याल रखत हिन, गोड़ तक दबाई देथिन। बतावा, ऐसन आदमी दुनिया में ढूंढे नाई मिले। तो तोहरो पिरात का? द तोहरो दबाई देई। द। ल। द गोड़ो दबाई देई। अरे जीजा, बस करा। रहाई देता तो हूँ, तहूँ रे जीजा से गोड़ हाथ दबवाई लेता है बड़े खुशी मने, पागल नहीं ते। अरे तो का भय? हमार मनसेधू हन, टोई टाई लेता हन, चलता तोहार ऐसे दबावत दबावत अब वहाँ दबाई देई तब जिन कहू। अरे सड़ुआइने तो कौन भयो लगी है? हाँ, ठीक है, उतना हंसी मजाक करा जितना चल सके। दा एकवा गोड़वा। ए बिट्टी, तू जा रेस्ट मारा, रहाई दे, हो जाता है दुई कवर खाना खाई, जा तू ना, हाँ, झलिए में भूसा भर के धरे है, ओका सरकाई दे। हाँ, ई बिना बोलाए रहो। ई बिना ना बोलाए रहे, सही है। थोड़ी कहे बिना बोलाए रहो कि लियाओ गोड़ दबाई दे। अरे। तू तो ई कहे बिना बोलाए रहो कि सबके सामने पादा जिन करे, बैठा रहा करत, ऐसे ऐसे गोड़ जिन हिलावा करे। कही भाऊ तब कहत हो अब जा भूसा। अब गचर गचर जिन करा करा, 10 जने के पाई जेबा, गचर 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 गचर, पच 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 पच, दिमाग पागल हो जाए, बात बढ़ाई ही। तब जाना भैया, बिना मतलब के बात बताई ही, जा। जीजे तोहर बहुत पचपचा हन। हाँ। खाली इनकर रची आदत अच्छा बा, बस उही के वजह से टिकी है, नहीं तब भागिन जाई दूसरे के लइके, जान ला। अरे दीदी, उ तो तू अच्छा नगद का आदमी पाई के तोहरे बात आवत बा। हाँ, हमसे सही कहत पूछा। है। तोर आदमी पी पी बेवड़ान रहत हन। हाँ। जो तई आराम कर, हम चलते दुई कवर खाए और छोटकी से कह लइके आवे, गई वहीं रह गई, चीखै ले का। चला ठीक बा। हाँ। भूख के मारा जीव जाता। बतावा, पता न कैसे कैसे बांध दे हइन। अभी कैसे छोड़ी त हम खलियाई एके लइक जाई। अब इतना कुल भरा बाटे, अकेले त हमसे जाए न। सोचत है एका दौरी उरी लिया के अच्छे से छोड़ के ओके भर के तब लइक जाई, नहीं त ऐसे जाए होई ना पाए। का रानी, तोहे भाई गोड़ दबावत रहे त कहू राती के दबावे के, और भाई चली आऊ अपने चपके। अरे जीजा, हम हई। तू? का भय? तू ही कुल का करत हऊ? तो का भय, तू हमसे प्यार नाई करता का? नाही, कैसन प्यार और कैसन चिपकत हऊ हमसे? कैसन प्यार ना करता? वही दिन इतना प्यार से हमें आइसक्रीम खिलाया, हमरे लिए पनीर लेके आया, झुमका भी पहनावत रहा। प्यार नाई बा तो ई कुल का बा? अरे, तो तू हमरे घरे के मेहमान हऊ, तो तू हमरे पीठी पे चढ़ के लोटत हऊ हमरे मेहरारू के नाय? ऐसे थोड़ी होत है। तो का बा जीजा, हम तो तोसे प्यार करे थे, तू तो करत है हमसे प्यार, करत है कि नाई करत है? हट, कैसन प्यार करी थे रे? दुइ ठे मीठ मीठ बतिया लेत प्यार करी थे। का भा? का भा सैया? अरे हमरे गले आए के लोटत हइन, हम सोचत हई तू हऊ, तो देखत हई ते हइन, कहत हइन हमसे प्यार करत है। का? हम इनसे का प्यार करब? तू का करे नदी के पार करबा? अरे हम इनसे का करे प्यार करब, उहे त कहत हई। का भा रे, का बतिये बाटई? कुछ न दीदी, हम जीजा से प्यार करीत है। पागल हो गल हू का? हम कहाँ चली जाब? आइके हमरे मांगे बैठबू, सवत बनबू का हमार? ई क्या कहत है? तै सपना अपना तो नाई देखत है? नाई, सपना नाई देखत है, हकीकत बतावत है। कैसन जीजा से प्यार करत है? तै जानत है शादीशुदा हन, तोरे दीदी के भतार हन, तब तै जीजा से प्यार कैले है? तो का भा शादीशुदा हन, प्यार ई कुल नाई देखत कि के बा सामने। अच्छा, सही कहा बे, प्यार अंधा होत है। हमार भतार ऐसन नाई न जानू, चाहे जैसी सेट हो जाए तोहरी की नाई। तोहर बियाह गवन भवा, बस सोचा ओकरे बारे में। अनी बाबू केथो लायक नाइन, का सोची उनके हाँ, तो बारे जीजे में। लाए बैठबू का? हमार आदमी का अरमान मलिक बने का? एक जने पायल, एक जने कृतिका, दू दू मेहर रखे का? हम कही रानी तू हऊ। गोलुआ त पैदा ही ना आई भई, तब से तू चली आऊ। तो का भय रख ले हैं तो? का भय रख ले? खबरदार से ऐसे का सोचू जिन। और दोबारा कहू जिन का बा रखले, झोला उठावा, निकल जाए ऐसे। इन्हें आजे घरे पहुँचवाए दे। हाँ, इतना सोचो जिन हमरे आदमी के बारे में, कुल शेयर कइ सकित, अपने भतारे के थोड़ा। कैसे ना करबू? कैसे ना करबू? ई कौन? तू हटाओ यहीं से, तू जाता। इतना इज्जत सम्मान देहे, एकर ई मतलब ना ये बहनिया, हमार भतारा ही लइके बैठी जो। आपन साड़ी देहे, आपन ब्लाउज देहे, आपन सिकड़ी अंगूठी देहे, आपन भतारा ना दइ पउबइ। का भा दीदी, कैसन चिल्लात? अरे तोहरे जेठौते से नहीं प्यार होइ गया, कहत ही ना नहीं संगे रहब। हाँ, यही बिदा आई रही न झुमका बहाना लइके। हाँ। हाँ। देखत ना यहू, आज का झोला उठावन, यहीं से निकल जाऊ कहत ही। और दोबारा ये देखाऊ जिन, अब बियाह गवन, अड्डे बड्डे, एनिवर्सरी कुछ पड़े तोहे नेवता ही न देबई। आए के ही गुलछर्रा उड़बू। रचिक हमार भतारन का छुई के आदत पिघल गया इने। तब तो तोसे चलत डगरा रिक्शा वाले से प्यार होइ जाए। 10 रुपये छोड़ देता हर त। ऐसन कौनो बात ना आए बा। ऐसन कौनो बात ना, कैसे तब उनसे प्यार कैले हूँ? तो का करे जीजा, इतना अच्छा है, उनसे तो केहू के प्यार होइ सकत है। हाँ, तो एकर मतलब सबसे होइ जाए, अच्छा है तो का करी? तोरे जवन वही में लाइक खुश रहा। हम का करी, अपने भतारे के दूसरे के दइ देई? अबे तोहर कौनो इज्जत नाई रह गई बा का? इज्जत उतारी तोहर, यहीं चली जाऊ कहत ही। चलो ठीक बा, जात है। हाँ, आज के बाद देखाऊ जिन, तोसी हर एक रिश्ता नाता